रुक, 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 हैं? अरे मालिक, मालिक। यहाँ रहो, यहाँ रहो। अरे मालिक। जीजा, तोहके सही बताई नहीं, हमके बहकाए के लइके जात रहा, हमसे कहा कि तू चला, हम तोहके बहुत पैसा देब। मालिक। तू सरम, तू सरम। ए जीजा, जाए तो मर जाए। भाग, तुरंत भाग, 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 तुरंत भाग। तुरंत। अरे अचके में जीव हमर डरेला। अरे लगेला पीछे से केहू धरेला। अरे बन्हिया के सुतिला त खुल जाला जूरा, अरे खुल जाला जूरा। रतिया में सपना देखिला बुरा बुरा, मजा मिलेला ना पूरा। अटकता जानू हो जवानी के भटूरा, मजा मिलता ना पूरा है। हो आवा कुटवाला हो अपन सिलिया, आवा कुटवाइला हो अपन सिलिया। सील तही समनवे देखात हो। केउ हा हो? ए मलकिनी, हे मालिक, अरे सील कूटे वाला आयल हो? के बा? केउ हा हो? के हौ इतना चिल्लाता है? मलकिनी! अरे केउ हा हो घरा में? ई के आई गवा सरवा, जब सोवे जाइत है पता नहीं केउ न केउ चला आवत है। चली देखी। केउ हा हो मलकिनी? लागत हो केउ हौ ना, अब चले के पड़ी यहाँ से का। चली अब। अरे मलकिन। काव लेके आई है यार? खरिहानी में, प्यास की गहराई में, आम के बगानी में। ए, अरे। कमवा का बा, ई बतइबा, का लइके आई है या? उ कहत रहे मैडम जी ने सील कुटवाए ला अपन। कूट देई? दीदी त घरे बटबौ नाई करे। अच्छा, कूट दे। कूट देई? कितना पैसा लेबा? अरे मैडम जी, पहले कूट देई, ओकरे बाद पैसा लेहू, दुहू, मतलब। अच्छा, कुर्सिया हमें दे दे। कुर्सिया? हाँ, हाँ, कुर्सिया अरे ला मैडम जी, यहीं बैठतू ना, तब तो बड़ा अच्छे से कूटब। ई कैसन हथौड़ी हथौड़ी लेके आए हैं यार? अरे मैडम जी, सील कूटे के हुए तो हथौड़ी न लेकाई, तब का लेकाई? तुम मजाक करत हो का? ई का करत है यार? साफ करत ही, साफ न करी का? हाँ, हाँ, हाँ। अरे मैडम जी, देखल करा। हे भगवान, सच्चो बतावत ही, हमरे इतना तेज नींद लगत रहा ना, पता नहीं कहाँ से चला आए नहीं हो के वहीं का आवे के रहा, जब सोवे जाए थे एक न एक जने आए के टपक जात हैं। ई कहत रहे मैडम जी, आए? तनी से पानी दे दे तू, पिए के दे। जना मेहमानी करई आई हैं। अच्छा रह जा, लेके आवत है। हाँ, ले आवा, ले आवा। लेकिन मैडम जी तो एक नंबर हैं भैया। फंसाए लई का? एक नंबर मैडम जी हैं ना। हाँ, मैडम जी पानी लेके आवा। अब मीठी मीठी बात बोल के देखा कैसे फंसाई है। तब तक कूट ले सिलिया। हे भगवान, हाला पकड़ा आपन पानी। अरे मैडम जी आई गो। अरे मैडम जी, बहुत बहुत धन्यवाद, पानी दे दे। पीला, पीला, पीला जल्दी। अरे तो रचका आराम से पिया। अरे मैडम जी, बहुत पियासा रहे। हाँ, ला तू पी ले पनिया। आ? पी ले। तोहार जूठा पानी हम पियब? अच्छा, नहीं ज्यादा, हम गरीब आदमी हैं, हम बात गरीब वाली नाहीं बा, हम केहू के जूठा खाना पीना खाइत नाहीं, काहे कि हमरा छाला पड़ी जात है। अच्छा, अच्छा, अच्छा। बढ़िया से कूटा। अरे मैडम जी, इतना निक के कूट देम ना, मसाला पीसबू एकदम भरभर्रा होइ जाई। अरे भैया। अरे लग गवा का? इही से कही था, संभार संभार के काम करत जावा करा। तोहे सबके हमेशा काम करे के रहा था, तबो तू सब संभार के काम नाई करता। बतावा, आखिर लग गवा ना, अब हमार सिलिया के कूटे अगर तोहरे लग जाए तो? हाँ मैडम जी, वो कुछ ना, थोड़ से लगल रहा खाली। अच्छा, कूटी दे। हाँ, कूटत ही। ई कहत रहे मैडम जी, ए मैडम जी, मैडम जी। हाँ, बोला। ई कहत रहे, तोहरे एको बॉयफ्रेंड है? मतलब तू का करबा जान के, हमरे बॉयफ्रेंड होए चाहे ना होए, तू का करबा जान के? ऊ जैसे पूछत रहे ना कि जैसे तोहरे सही में बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड हैन कि ना हैन। मतलब तू करबा का जान के, हमहू तो पूछत है। हम करब का जान के, हाँ। वैसे भी हमार बॉयफ्रेंड सॉयफ्रेंड केहू बा नाय, काहे के कि हमें लड़कियन के ऊपर भरोसा नाय रहत, लड़के बहुत कुकुर होत हैं, यही के नाते। अरे नहीं मैडम जी, ऐसे ना बोले कि आखिर एक न एक दिन तोहार शादी होबे करी तो का वो कुकुर रही? हाँ, तब? शादी होए तब देखा जाए, अब हाँ, बॉयफ्रेंड सॉयफ्रेंड के चक्कर में हम नाय पड़ी। तब तो लाइन साफ का, लाइन साफ भइवा। ए मैडम जी, ई कहा थी, तब सोचे हऊ बॉयफ्रेंड बनावे बिदा? आ? बॉयफ्रेंड बनावे बिना सोचे हऊ? कैसन बॉयफ्रेंड बनावे बिना सोचे हऊ? ई कहा थी जैसे बॉयफ्रेंड बनावे बिना सोचे हऊ आगे इन फ्यूचर? हमें कुलिन के शौक नाई बा। हे मैडम। और वैसे तू काम करे आई है कि यहाँ हमसे बकवास करे आई है? मैडम जी, हम काम करत ही तोहार, हम काम इतना फिनिशिंग करब, एकदम फिनिशिंग। अच्छे से करा जल्दी। हाँ। दिमाग चाटे, एक तो सोई नाई पाए, ऊपर से आए के चिल्लवावत हन, दिमाग ऐसे खराब हो गयो अब। हे मैडम जी, हम कहा थी ने, तू हमार बॉयफ्रेंड बन जा। उल्टे पुल्टे बोल दी थी, मतलब तू हमार गर्लफ्रेंड बन जा। का कहा? का कहा है? अरे मलकिन, मतलब हम ई कहे चाहती, तू हमार गर्लफ्रेंड बन जा, हमारे पास बहुत पैसा हो। पैसा? हाँ। तोहरे पास पैसा हो तो तू ई काम काहे करत है? यह कमौत कई के कमाइत है। इनमें कितना कमात है? इनमें एक दिन में 4-5 हजार कमाई लेत है। एक दिन में? हाँ, तब का? 5000? 5000 रुपया एक दिन में। हम नाहीं मान सके। अरे मैडम जी, अब हाँ देखा, तू 100 रुपया देबू, 100 रुपया देबू एकर? हाँ। 100 ना, हम कहीं कहीं 150-200 ले लेत है। तू 100 रुपया अगर दे देबू एकर, तो हम दिन भरे में कितना गाँव जाइत है, और कम से कम सवन जने, पचासन सवन जने के हम सील कूटित है। हाँ। वही हिसाब से जोड़ा। वही हिसाबे तो बड़ा पैसा कमात है तू। लेकिन देखा, हमें बॉयफ्रेंड सॉयफ्रेंड बनावे के कौनो शौक नाहीं बा, जाना। हे मैडम, अगर बन जातू ना, भगवान जाने तोहे रानी बनाए के राखी थे हम, रानी। ऐसे सब कहत हन, रानी रानी कह के बाद में नौकरानी बनाए के छोड़ देत हन। घरे के झाड़ू पोछा बर्तन, लड़कियन के हगा मूत साफ करत रहि जात हन लड़की। ए सड़ुआइन, तनी यहाँ आवो। जीजा कहाँ से बुलावत हन, देखात ना। की हो, तार जीजा हन का? हाँ, हाँ, ई हमार, मतलब, अपने दीदी के यहाँ हम आई है ने। अच्छा। का जीजा? तनी यहाँ आवा। कहाँ है यार तू? देखाता उतना है यार कतौ। अरे आवा घरा में। अच्छा, घरवा में। एकर मतलब तू हमार सड़ुआइने लगबू ना? मतलब? ना, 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 तू हमार इधर आवा, गर्लफ्रेंड हो। इधर आवा। मच्छर बैठा रहा, मच्छर भगावत रहे। ओह, तू मारू देबू तब हमें कौनो दिक्कत अच्छा, चला, जाई, हमार जीजा बुलाते, तू बढ़िया से काम करा, काम। जाई, अपने जीजा के बात सुन के देखी कनी का बोलते हैं। लेकिन आज चाहे जवन हो जाए, आज तो इनका हम पटाए छोड़ब और लेके जाब अपने घरे, चाहे जैसे। हाँ। सड़ुआइन, का ई खटखुट करे है, समझ में ना आवत हमरे। ए सड़ुआइन। का जीजा, आई रच के गोड़वा मोरा बैठ जाई। का खटखुट करे है वही? हम खट खुट ना करे है। हाँ। सील कूटे वाला आई बाटे। सील कूटे वाला आई है? हाँ। तो दीदी रहबे ना करी, और तो हम कहे ही लागे सिलिया कुटवाई लेई। चला अच्छा कुटवा, हमहूँ आवत ही, चला, चला। तो चलते हैं, अच्छा, हाँ, चला। हम तो कहीं कोनो काम से बुलाया है। नाही, उहै खटखुट होत रहा, नींद ना आवत है, सुतत रहे। चला, अच्छा देखी, चला। हम खुद सोवत रहे जीजा। चला। पता नहीं कैसे हमार आँख खुल गई। चला देखी कवन आई है कुटे, चला। कै रुपया लेत, देखी चली हम। चला आवत है, चला कुटवावा, हम आवत है तनी ना। हाँ, आवा। मैडम जी अभी तक आई ना, कहाँ चली गई? अरे मैडम जी, आई गए तू? हाँ, वो हमार जीजा बुलाए ले रहन ना। हाँ। उनहू आवत हैं ना। उन का करे आवत हैं? झूठा ही है फालतू के। मतलब? टांग लड़ावा यहाँ। यार मैडम, तू ना समझ पावत हो का? हम तोहईं ई कहा थी। हाँ। हम तोहईं अपन गर्लफ्रेंड बनावा चाहती, तू अपने जीजा के बोला लेबू भाई, तो फिर कैसे करता? मतलब कि हम जैसे कि तोहके अपन बॉयफ्रेंड ना बनावे चाहत ही। का मैडम जी है? तू सील कूटे आई है ना, तो कूट के जा अपन काम कई के। ए मैडम जी, देख ले, पैसा हमारे पास बहुत है, जवन कहबू तवन करब। पैसा तो हमरो पास बा, तब का करी? कितना रुपया होई तोरे पास? ओ, एक आध 2 हजार रुपया। बस, बस एक आध 2 हजार? हमारे पास 10-20 लाख रुपया है। अरे मालिक, मालिक जय राम, मालिक की जय राम। ए जीजा, तू कहाँ से ये औरा पाई गया? वह गए, तू आवत रहो, त हम मना बड़ा फिकर रहत, पिछुआरा से गए, हम कहे खात तो हाँ, ऐसन करत है जैसे तोहरे पेटे में लड़का हउवे 9 महीना के। तोहरे दीदी के पेटे में हो तो हमरे पेटे में कैसे हो गया है? हो ना, कौनो बतिया सोच समझ के बोला करा। मालिक, तू ना सोचत। अपन घरेलू बात ना जाए, बाद में उहर करत जाए, जाने। अच्छा ठीक है, कै रुपया लेबे एकर? एका? दे दे, ज्यादा ना, 250 रुपया दे दे। अब हाँ तो तू 100 रुपया हमसे कहा है। एक काम करता है, सील कुटे के रह दे। हाँ? रह दे कुटे। हे मालिक, अच्छा ठीक है, वो 250 ना, 200 दे दे। चल ठीक है, सर, 200 के दे दू और आज पर जान तू मटरी के दाल बैठा के पीसू बेरहिन बनावे बिना। और देख लू चोख हो ना, ठीक हो? ठीक बा। कैसन जात है का? आय हाय, चला गल। थोड़ा पागल हा का? ई कहा थी। तू काम करबा कि ना अपन? काम करे आई है कि का करे आई है? कैसे पटाई के दाल कैसे गले? हे मैडम जी, हम ई कहा थी कपड़ा कहाँ सियाए रहो तुम? काहे के तू सियावे का अपना बदे के? अरे नाही मैडम जी, जैसे पूछा थी, एक नंबर तू लागत एकदम ऐश्वर्या राय दम। ई हम अपने घरे सिवाए रहे। हाँ, तू एकदम ना कटरीना कैफ फेल हऊ, इतनी खूबसूरत हऊ तू, इतनी मस्त हऊ, सही में। तोहे बोले के जरूरत नाई बाटे, हम जानत हई। कैसे पटाई तो पटते ना, भैया, तो पटते ना। अरे का करी, कोशिश करत रही ना। प्यास लगी बाटे, का करी? अरे पी ले तू ना, मलकिन पनिया है रखल हो। उ तोहार जूठा पानी हो ने। तो का भयल, जूठा पानी हो तो? कुटाए का सिलिया कि नहीं? देखा भाई, हमार जीजा ना चिल्लाए लगी, चुपचाप मार के जल्दी से कूट के जा। ए मलकिन, कुटाए अच्छा। के होई त आवत है, खाना खाए खाओ। हाँ, आवत है। ई झूठे ता जीजा मन करता बजा मारी खे बाहे के, बीच में टांग लड़ा देत हो। तू हमरा जीजा के मरबा? अरे नहीं, नहीं। आवत नहीं, हम एक औरत तोड़ के आवत है। हाँ, हाँ, जा। ई त अबर पता नहीं कन्नी केतना औरा खात हन जना हवैया बाय नहीं के। ए सड़ुआइन, आय, सड़ुआइन कहती। अच्छा, हम कहा थी? का? मुंबई गल हू? नाही, मुंबई तो हम ना गई है। अरे बस, बस, हम ही कहा चाहती कि तोहे मुंबई घुमाई, तोहे दिल्ली घुमाई, तोहे गोवा घुमाई, जहाँ कहबू तो वहाँ घुमाई हम। तोहरे लगे इतना पैसवा ही ना बा तो घुमाइबा अरे का बात करत हो, हमारे पास 20-30 लाख रुपया है, तुम बता भाई ना। हाँ? तब का? 20-30 लाख रुपया? हाँ, तो हमार खाता पूरा अकाउंट भरा हो, कहा दिखाई दी भाई मोबाइल में। हम ना विश्वास करे। अरे मलकिन, अब तू ऐसे ना मनबू, अब हमें तुम्हें दिखावे के पड़ी। तो लगे 20-30 लाख रुपया रहा तो तू ऐसे ही रहता? यह तो एतुआ है टेक्निक, यह तरीका है। तरीका? हाँ, उल्लू बनावे के, मोबाइलिया हमार निकलत ना हो, वो फसल हो। उल्लू बनावे के? अरे बोले तो जैसे का रे, का होता? कुछ ना, सील कुटवावत है। हाँ तो कुटवाओ, एके लेहे ले कुटवाओ। कौनो काम रहा के तो चीज चुरावत रहबी तई। अच्छा। ए भाई, जल्दी जल्दी पीटा, हाँ, हाँ। जल्दी जा। हाँ मलकिन, बस होइए, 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 ले थोड़ का और हो। वो कहा था कब्बे से पीटत हुआ, तू भाई बैठा है। बस मलकिन, होइए, होइए। अरे देखा, सिलिया जिन फोर ना आया। अरे मलकिन, सील ना फूटी, तू टेंशन मत ला, हम इतना हुनर हमरे अंदर हौ। देखा रे कितना हुनर, बस सही देखा तू करा। ए, कूटत ही। जहाँ बिल है, ओमे ना कूटता, जौन तनका ऊँच हउए, जहाँ ना पीटे चाहे, उहाँ पीटे, देखा कैसे कूटता। अच्छा, तोहे कौनो काम ना करे के बा? हाँ, काहे से मैं कुर्सी लगा के बैठी है, मैं का काम करे के बा? अच्छा, हम तो कुल ऐसे भी कइन देहे है, खाना वाना खाए खोज जा, खाए ला, जीजा कब्बे खेरत हैं तोहे। हम्मे ना हेर त खाना दे, बोला ना। हे भगवान, हमार दीदी केतनी आलसी बा, रच के जीजा के खाना नाई दे सकत। देखा, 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 मलकिन, हम तुम्हें दिखाई। देखा, एक मिनट, देखा मलकिन, 20 लाख रुपया हो कि ना? हे बिट्टी, देखता। अरे, हम ई चीज ध्यान ना दे। पहले ई बता, तोरे लड़किया कैसे होई बिना बियाह के? ई हमार लड़के ना, हमरे दीदी के लड़किया हौ। अच्छा, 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 गलती होई गई। ई कहा थी? इतना पैसवा तोहरे पास आए कहाँ से? यह कुल कमवा कइ के? बहुत कमाई थे, बहुत कमाई थे, लेकिन छुपा के सबसे रखी। देख, फटा चिटा खाली पहन के चली थे, लेकिन जब घरे चला जाई थे ना, एकदम कोट पैंट पहन के एकदम मस्त से डोली थे हम। हाँ? हाँ। तब तो तोहरे पास बहुत पैसा बा। हाँ। तू जौन चाहा उ खरीद सकत है। कुल खरीद सकी, चलबू हमरे साथे? अगर हमार दीदी जानेस ना, हमार तो गोड़वा तोड़बे करे, संगे संगे तोहरो तोड़ दे। मलकिन, हम तो मतलब लिया के भाग चलत ही ना, मुंबई चली जाई, हुई हमने रहल जाई। फिर वहाँ से अइबा ना? हाँ। पक्का? हाँ, आई। मतलब ना अइबा? ना अइबा तब तो बची रहब। तू जवन कहबू करब, मतलब अगर ना अइबू तब ना आई, अइबू तब आई। सही में? हाँ। सोचे दे 2 मिनट। चली जाई, अगर ई लई जाई, उहाँ मारे गरियावे, कौनो भरोसा ना बाई कर। लेकिन नाही, इतना पैसवा तो बाई करे पास। अच्छा चला ठीक बा, हम चलब तोहरे संगे। चली? हाँ। बस। लेकिन आज नाई, बिहान, बिहान। आज अगर अबहीं हमार दीदी ना जान जाए ना कि अबहीं हम तोहसे बतियात ही बैठ के, तब अबहीं आए तो तुरंत हमार कपार फोड़ दे और जीजा कब्बे खाना मांगत है। नहीं, काम करा, हाँ। तू बिहान आवा, बिहान। नहीं, बिहान ना। अच्छा, आज राती कइ आवा। अरे, रातियो ना है। यही लागे हम आयल है, यही लागे हमरे साइकिल बैठा, चल चली हमने। ई ना ते बिट्टी, इहू के लेहे चली। बिट्टी जा देखावा ना, हम यही बैठा ले। अबहीं जाब तो हमार दीदी हुई रोक ले। बहटिया दे जाए के, बहकाए दे अपनी दीदी की। का करी? अब तू इतना ना कह सकतू, बतावा, आखिर ये लास्ट दिन हो तोरे घर यहाँ के ना, तब इतना ना कह सकतू? जा बच्ची के दई आवा अपने, और ओकरे बाद चली, भाग चली हमने। पक्का? हाँ, पक्का। अच्छा, चला, ठीक है, जाते दे के आओ। हाँ, जा, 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 जा। हे बिट्टी, आज तो हम चली जाब मुंबई। का करी, रच के बड़ी होतू तो हम लेके चली त अपने संगे। आज तो काम होई गे भैया, पटा ले चाहे जैसे कोशिश कइ ले, लेकिन पट गई। दे के चली आए। दे चली आओ। हाँ, अब तुरंत सामान रखा। अरे हाँ, सामान रखी। हाँ, हम मोबाइल पकड़ा, सामान रखी ने, जाए द पूटा उटम ने। रख ली, जल्दी जल्दी चली ना। केहू लौकत ना हो। चला, चला, निकला। नहीं, नहीं, केहू तो नहीं लौकत है। चला। बाकी हम चप्पलवो ना पहिरे ही। अरे चला, हम जूती देवाई। सही में? हाँ। चला, चला जल्दी तब। चला। कहाँ चलबा? हाँ? एहर से चला, एहर से चलबा तो के जाने हमार बाऊ आवत होई वहाँ से। हाँ, हाँ, एहर से चला। आवा, आवा, आवा। चला। अरे यार, तू तो लड़का लइके परेशान हो और एक के तोहार बहिन है, पता नहीं का करत है, अंडा देत है का होई? जाके से ही आवा तो। अब हम ही देखी का करत है, खाना बिना खाना तू ही लेता हो तूने। अबे आवत दे तो बैठे आता। रुका, हम लिया के आवत है। अरे, इसीलिए कूटत रही सड़ुआइन। अरे सरवा, लिया के भागत न। अरे हो, देखा सरवा, कहाँ लिया जाते रहे? रुक, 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 है। अरे मालिक, मालिक। यहाँ रहो, यहाँ रहो। अरे मालिक। का सड़ुआइन, कहाँ जात हो? उ कहता ना जीजा, एहर के रास्ता ना देखे रहे ना, तो हमसे कहे ना कि एहर वाला रास्ता दिखाई दे। कहिए से रास्ता तय ना देखे रहे? मालिक, ये जे रास्ता भुला गिरे हुए मालिक। रास्ता भुला गिरे है सारा, रास्ता भुला गिरे है सारे। हाँ? तै सारा, सड़ुआइन, सही सही बतावा। अरे जीजा, तोहके हमरे पर विश्वास नाई बा? नाही, विश्वास ना हो तबही कहत हई। जीजा, तोहके सही बताई नहीं, हमके बहकाए के लइके जात रहा, हमसे कहा कि तू चला, हम तोहके बहुत पैसा देब। मालिक। तू सरऊ, पहले हर, साइकिल पहले हर कर। ए मालिक, मालिक। साइकिल छोड़, साइकिल पकड़ा सड़ुआइन, पकड़ा। तू सारे। मालिक। रुका, हम लेके आवत है। मालिक। सारे, मालिक, मालिक करबे, रुक सारे, रुक। लेके आवत है, रुक। नहीं, साइकिल ना देब भाई हम, साइकिल ना देब। ए जीजा, जाए तो मर जाए। भाग, तुरंत भाग, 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 तुरंत भाग। तुरंत भाग सारे, आवा। सारे, आए रहे सड़ुआइन के भगावे। हाँ जीजा, बोला। बड़े अच्छे से भाग के जात रहू ना। आवा तू घरे, चला, चला आवा। आवा, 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 जीजा, घरे। हम भागत आवा, आवा, घरवा आवा। भागत ना रहे, विश्वास। ई कैसन साइकिल केकर हो? ए दीदी, बताई ना, जौन आपस सिलिया ना कूटे आए रहा, वही साथे भागत रही नी। नाही दीदी, विश्वास कर। पकड़ के लेके आए हैं, साइकिल ओकर छोड़ के लेके आए, उ भगा हम आई बप्पा करत की। और का? तोके हमरे पर विश्वास ना बा? विश्वास कैसे रहे? भाग के जात रहू, विश्वास रहे? ओकर सारे के साइकिल छोड़ के लेके आए हैं हम, मार के। सही बोला, झूठ? झूठ बोलत हन, हम ओके रास्ता दिखावे जात रहे। अरे राम रे, अच्छा ई बतावा, उ रास्ता ना देखे हो ना? सिल कूटे वाला रास्ता ना देखे हो? से उ आवत ह, तू रास्ता ना देखे हो? अब हम का जानी कितना दिन से आवत, हमसे ये कहेस कि सड़ुआइन हम रास्ता ना देखे, हमके यह डाँड़ वाला रास्ता बताए। और बदवा में के कहेस कि हाँ, मैं इहे लेके जात रहा भगाई के? हाँ? ये देख ले, ये काम करत है, समझू? और हमें खाना ना खाए कहो, हम जात ही, जा, रहाई दे। ई विदाई हो, ई विदाई हो। दीदी, विश्वास कइला। ए मलकिन, ए मलकिन, मलकिन, हमसे गलती होइ गया मलकिन, अब हमार साइकिलिया देवा दे तू मलकिन। बोला तू। कहाँ गए हो? ए मलकिन, उन्हें जिन बोला है मलकिन। मलकिन, मलकिन, हम अपन साइकिल लेके जाती मलकिन। हम आज के बाद न आई मलकिन। हम आज के बाद न आई मलकिन। इमे कुल तोर चाल होई। अरे दीदी, तू गजबई हमरे ऊपर झूठे शंका कर, तू कहेस कि रास्ता ना पता। रास्ता ना पता रहा, उतना दिन से आवत रास्ता ना पता रहा ओके? हमके का पता, हम तोके पहली नइया देखे, हमसे कहेस रास्ता बताए दे सड़ुआइन, त हम बताए दिहे। झूठे कहा, उ तो कहा था गलती हुई ओकी। उहै रस्तवा जौन पूछेस, उहै गलती होइ गया। गलती तो कुछ ना होइ गया, तै तैयार हो चल, और नहीं तो ऐसे चल घरे पहुँचाए दे के। ए दीदी, हम दीदी जीजा कुछ ना, चल। अपन में एक न काम न एक धंधा न कुछ न कुछ, खाली बैठ के खाबू, खाए के बाद अथुआ कर। तोर बिट्टी ना देखित, दिन भर तोरे बिट्टी खिलाइत है। हम देख लेब, चल। हम ना रहब त के खिलाए? हम खिलाउ लेब। चल, चल तै, चल तै घरे पहुँचाए दे के।